उतरो बुआ, उतरो। अरे इधरिया से आवा। वही हरियन से निकल। चलो। भैया, ऐसे खाली हाथे भेजत हो? तब का बुआ, तुमका खरती पूरा घर लिख दी? अरे भुजवा और पनिया तो देख रहा। अब बुआ के यहाँ नल ना मिले। या देखो, ए, यही मिठाई मिलता है। मिठाई मिलत है तो बुआ, हमरे पास मिठाई उठाई ना है। बहुत फेमस मिठाई है। जा बुआ, तोहरे शर्म ना लागत है? 12-13 लाख के गाड़ी से ना हम तुका छोड़े आए ना, ओकरे बाद में तुका भूजो चबई ना दी। ई कौन बात हुआ भैया, का तो काम हुआ तार करे देख लियो, देख लियो भैया, मने काम हुए। और का? अरे दई देते तो का हो जाए? हाँ। या देखो, ये बुआ के ये कुछ वो समझाओ ना, समझाओ। का इनके दिमाग में नहीं काम करता। दई दिए रहा तू का, इतना दूर जावा जात। हाँ, तो दई तो दी, बुआ दई दिए, हम कुछ जोन मांगी। छोड़ दियो बुआ, ना। बुआ, ये बुआ कहीं हमरे लगे छोड़ दियो। और घर वाले जब पूछिए तब का तो कहा? घर वाले पूछिए तो अपने हिसाब से ना तू समझ लियो। नहीं, हम वहाँ के जवाब नहीं दिया। हे बुआ, ज्यादा लेट ना करो, ट्रेन आवे में यहाँ पर 10 मिनट बाकी है। हाँ? मिठाई अच्छा लगे। मिठाई हम ना लाई पाए। अब कहूँ ट्रेन में प्यास वास लागे तो? हाँ तो? ते रखे पैसा वैसा? पैसा तो ना है। ये खुशबू के उल्टी हुए लागत है तो मिठाई खिलाई दिया। एक काम कर यार। हाँ। चल कपड़ा लत्ता उतारा जाए, वही स्टेशन में भीख मांग लिया जाए। का बतुआत हो दोनों जने? अरे जुगाड़ कर रहे पैसा का बुआ। अरे, इतनी बड़ी गाड़ी लेके आयो, तो का सोचे के रहा ना। गाड़ी लेके आए तो हमार गाड़ी हुआ है, जनते ही कि हित व्यवहार में लेके चला आयन। अभी तो नहीं, हित व्यवहार से पैसा मांग के मिठाई ले आओ। नहीं रखे ना? नहीं रखे नहीं यार। तब चल उहे कमवा जोन बताए नहीं करा जाए। वही सही पड़ी। हक सारे बेइज्जती हुई जाए। चोरी चमारी ना करे जाओ। अरे नाई बुआ, आओ चलो चलो, देर होते, आओ भाग जाओ। भुलवाओ ना, मिठाइया ले ले तब जाओ। बुआ तो पीछे पड़ गई भैया, बगैर मिठाइया के जाबे ना करिए। चलो बुआ, पर ले लिया, चलो। जाए प्यासी उल्टी पलटी वही नहीं जाने। हे बुआ। का भैया, हम पछड़ जाई था ना? पछड़ तो जाता ही हो, हम कहा कि कहूँ मेकअप करे लागी रहा का? नहीं, का करे के है तो ऐसे चिक्कन चिक्कन हो। अरे चलो ठीक है, ई तो चिक्कन है, हम कहा चेहरवा तहार नाई चिक्कन है, तब्बे पिछड़ जाती हो। ऐसे मिठाई लइया जाए एक डिब्बा, तब्बे जावा जाए। हाँ, भुलवाओ ना। एक बात बताई बुआ, हाँ। मिठाई खाए के चक्कर में ही हमें लागत है तहार ट्रेन छूट जाए, तुमका 10 दिन फिर रहे के पड़ी। छूट जाए तो छूट जाए, फिर रहा जाए। पर्ची आवा है हमार, गन्ना छोले के पड़ी हो, जब छोल के लदवाए दियो तब जायो। असौ ना बुआ, गन्नवा छोलवाए के तब जाए के है। कुछ छिले? बे भाभी, काव छिलावा जाई, खाई लिया जाई, भाग लिया जाई। काव कहती हो? कुछ नहीं। कुछ सुने हो? हाँ, सुने न है, कहती खाई लिया जाई, भाग लिया जाई। ई कुल ना कहना, कुछ दूसर बात करन है। अगर मिठाई खवाए दिहन तो 5 बीघा गन्ना छोलवाए के मिली पहुँच जाई, तब जाए दिए बे। और नहीं तो वहाँ दे ट्रेन जात है, पकड़ाई दे, आराम से चली जाओ। नहीं जावा जाए, चलो मिठाइया लियो। मिठाइया ली? हाँ, तब का। मिठाई खाई लिया जाए, तब्बे जावा जाए, चाहे ट्रेन छूटे, चाहे जोन हुए, चाहे 10 दिन रुके के पड़े। इन्हें सबका ते डील कर, हम कहूँ पैसा व्यवस्था कैली भाई। चलो, सथवा में व्यवस्था करा जाए ना। भाई, सथवा में ना करते, कुछ बतवावा कर, अब हम आए। ए, फुसुर फुसुर कुछ कर। देखो बुआ, ऐसा है ना कि एक ठो दोस्त आवा है हमारो ही रस्ता में यहाँ, फोन किया रहा, तो 2 मिनट से बतवाए, ओकरे बाद में आई थे हम। चूतिया बनाओ। हाँ? चूतिया बना के जात हो? अरे चूतिया के चार कान होते, देख लियो, मेरे दुइये है, गिन लियो। ठीक है, जाओ, जाओ। आज झाड़ू लगावत लगावत हमार हालत खराब होइ गया एकदम। यहाँ देखत हो, यात्री लोग जितना आवत हैं, सब ये न, जितना चिक्कन जगह रही, वहीं थूकी हैं। थूकी है ना, ओका थूकब ना, हगब कहत। अब हगे का करबो, इतना सरकार ना। पूरे ट्रेनों में आखिर बैठा रहत हैं, गचर गचर खात हैं। अब बटोर के अपने जेबिये में पन्निया रख लिया करें, ओकरे बाद में जाए के बाजारी बहरे बहा दे, स्टेशन में पहुँचे तो वही हग मारत हैं। बताओ, जैसे लागत है सैलरी आई नहीं, सब हमें दियत। जेबिये में कितना रखे? हाँ, जेबियो भर जाई। हे भैया। का हुआ भैया? कहत रहन कि उधार पैसा देबो? कहाँ रहत हो यार? हाँ? कहाँ रहत? चिरागन डिहवा। ये कहाँ परत? ये यही है, छपिया का गवा। तो तू हमार नात रिश्तेदार हो? काहे, तुम नाहीं पहचानत हो? हम तोका नाहीं पहचानी। तुमरे फुफ्फा का लड़का ना हो? चला जाओ ना, अब मूड पहले न खराब है, झाड़ू लगाओ लगाओ तब वह झाड़ू उठाए मुँह में पेल दे, मर जाबो। देख लो बाबू, ये जाने से इनकार करत हैं। बहुत परेशान है बेचारा, कब्बे नहीं झाड़ू लगावत बा। तब क्या कहा रहा कि झाड़ू लगाए वाला नौकरी कैलिए भाई? तब तो वहाँ लबलबान नहीं हो कि वहाँ सफाई कर्मी में यहाँ रह पाए। अब रिश्ते तो भूल गए, पैसा मांग लिया। ना, बहुत बेचारा यार। चला जा यार। बीनत रहा पहले। हाँ, कपड़ा तो बीनत रहा। कचड़ा बीन बीन आपन कोनो में। हाँ, हाँ। देख लो, फुफ्फा जानत है एकरे बारे में यहाँ। वहाँ देखो, फुफ्फा जानत है तू कचड़ा बीनत रहे हो, ठीक है? आपन हकीकत न छुपाए पैबो। वो तार फुफ्फा हुए? तार फुफ्फा हुए तो हमार फुफ्फा ना हुए? यार, तू का कैसे पता कि वो हमार फुफ्फा हुए कि के हुए? तो हमारे फुफ्फा का लड़का ना हो? दिमाग ना खराब करो भैया, ना बीमार लेटाई देबे। अरे लाओ यार भाई, पैसवा दे दे थोड़े। तोहार बाप कमाई दे गए तो। हट सर। अरे साले समझन ना आई तो बतिया सुनी हमार। का? अपने बुआ के यहाँ विदा करे आए ना, तो मिठाई गई निकरी जात ही। तो तू हियाँ का लिया हो, जा अपने बुआ के लगे। अरे यार, तब बुआ के लगे जाए तो हुआँ मिठाई बनत है? ना तो बन ठन के तो चल दे राजा भैया, जेब में फूटी कौड़ी ना है। बे बाबू, जान नहीं पर हियाँ कैश नहीं चलत है ना, पैसा तो बहुत रखे हन। कितना रखे हो? सब ऑनलाइन चलत है। लाओ, हमरे में डालो, लाओ। तो ऑनलाइन चलत है ना? हाँ, तो ऑनलाइन हमरे चलत है, ई झाड़ू लगाई थे तो का मतलब चूतिया ना है? तो ऑनलाइन हम रखे ना है हम। तो सार तू का रख्या? पैसा दे दे भाई। जा, मूड ना खराब करो यार। कई रुपया रखे? बहुत परेशान ना भाई बेचारा, कब्बे नहीं झाड़ू लगाओ, पसीने देख लियो पूरा भीज है। ई जहिया खात ना है ना, जहिया बौराई जात है। आज लागत है खाना पानी पाइस ना है। अब्बे न कायदा कब्बे हर जब अब शुद्ध हो जाए। तू कहाँ रहत हो यार? अब्बे पियाड़ा खवाई। अरे वो लड़का होई। अबहीं तक हम तोहरे बुआ के रहना, तू हमरे बुआ के मार डार सार बक। ई गलत करत हो भैया तू। चला जा यार भैया, कचवाओ ना यार। कहे मतलब ई है, मेहरारू के साथे चले के इतना शौकियान रहा तो तोहरे जेबी में पैसा ना अटत है। अरे अटत है, हियाँ वाले ना अटे दियत है बाबू। सुनो बतिया। का? कहित है ये स्टेशनिया पे यहाँ कब गाड़ी आवत ही? का है, जेबो कटबे हो का? जेब नाय कटबे हन। हाँ। भीख मंगबे हन। भीख मंगबे हो? हाँ। उतारो कपड़ा। कपड़ा उतारी? हाँ, बहुत अबहीं यात्री बैठा है बाबू। अरे, तो यही मेर कपड़वा में यहाँ न देहे भिखिया? देहे यही मेर में, स्टेशन बहुत मिला, छोट छोट लड़के हुए, लेटरिन वेटरिन कई दिन में, तो चलो सफाई दियो, अब फट दे दवाई दे दो 10 रुपया। ये करत है भैया दिना भर। देख लियो, देख लियो, फुफ्फा सही पकड़िन, तू दिन भर यही करत हो। हाँ, तो बिल्कुल, अब भाई पैसा कमाए के यार, चाहे जौन करे के पड़े। एक बात बताई, जे हमार बुआ नाही, हाँ। वो तहार रिश्तेदार हो। चलो, चाहे मिलवाई उनसे। कैसे? अपने बुआ से। मेहरारू के चक्कर में तू ही फंसो, हम ना फंसबे बाबू। अरे एक बाजी मिल ले भाई। भैया, हमरे पैसा ना है, जा यार। नाहीं देबो? ना दे पाइब यार। अब सुनो। हाँ। हम तोहार जुगड़वा जानी थे, तो बहिने तू का ताकत रहे। कौन जुगड़वा जाना था? कौन जुगड़वा? जेब नाय कटबे हम। अरे साला बड़ा हरामी है। तू जौने बिटियावा का हथवा पकड़ के चलत रहे तो बहिना, हाँ। वो सब हम तोहार करतूतिया देखित है। वैसे हमार एंगेजमेंट होई के शादी होए वाला है 4-6 दिन में। हुए वाला है ना? हाँ। भवा तो ना है ना? तो तू हमरे बुआ से शिकायत करबो? तोहरे बुआ से शिकायत, वो जो धोतिया पहनी तोहार बुआ हुआ? तब का? हाँ, तो बिल्कुल करबे। अरे जाओ कह लियो, कुछ ना कहिए। कुछ ना कहिए? और का? रुक जाओ, अब बताई थे कुल बतिया। चलो आवे दे हलंगिया। अब वहाँ वहीं बैठाए आए हैं, बतुआत ही एक ठो लड़का है। हाँ, तो अब हम हो जाए थे, रुक जाओ। कुछ ना पैसा हमरे ना है, तू निकलो। दे दे भाई, हुए तो गुस्सा ना मार यार। दे बब्बा, भड़ाक से लौट जाबो, हरामी सार। हे बिस्सू। हाँ। तोहार भैया कहाँ चला गया? अरे असल बात ना, वो दुकनिया फेमस है ना, ऐसे टाइम लागत है। टाइम लागत है, पता नहीं कितना टाइम अगोरे के परी, ट्रेनो वाला है अरे तो थोड़ा और वेट कर लो, इसे घंटा वेट करो, आधा घंटा और वेट कर लो, 10 मिनट। बनवाए के तब लेके आई हैं। हाँ। खाई लिया जी, तब्बे जावा तब्बे जावा जी। ठीक है, खाई लो। हाँ, ठीक है। हाँ। ए भैया, ये बताओ, जौन लाल लाल कपड़ा पहने है, मोटका आदमी हुआ है, वो तोरन सबके सथवा आवा है? हाँ, वैसे तो हमार भाई हो भैया। तब ना कहा बे बाप। अरे भैया, कहा यार, का भा? ना, ना कहा। अरे भैया, कहा, बताओ। कहा भैया, का भा? वो जानत हो, बुआ के हो उनका? हम ही। हम होई। दोनों जनी हो? हाँ। तो यहाँ लग बैठो भाई। वो बहुत हरामी आदमी है। का ये मेरे भतीजा का था। अरे बुआ, तू ना ही जाना थी। हाँ। तुम मुंह नीचे करो इसे। लियो, नीचे कइली है। वो इन्हें पटावे के चक्कर में है। अरे वो बुआ हुआ। अरे तो बुआ हुए, हम कब्बे ना देखी थे वका। राय देते तो जाना। ऐसो आग लगाओ, अच्छा। आग नाय लगाई थे, नाय जान पावत हो। हाँ। वो गवा है बहरवा, पैसा मांगत है सबसे। सबसे? तब और का? सबसे कैसे? हमरे गोड़वा छाने रहा कि बाबू हमें मिठाई खरीदे का बुआ हमार कहीं दे दो, कौनो मेरे पैसा अरे दे। हे खुशबू, बोलाइ लियो भैया का, हमन का मिठाई नाहीं खाए के बा, ऐसे के गोड़े गिरे गए रही। का बताए भाभी, दिमाग खराब कर दिए वही तो। सुनो। अरे बोला, बोला, कहाँ गई? बोला भैया। बोला। तो मिठाई ना खाबत हो रे? नहीं, नहीं, मिठाई नहीं खा जाइए। खाई लिया जाई, तब्बे जावा जाई भाभी, चाहे जौनो मांग के, चाहे जौन कह के लेके आओ। हाँ, तो अरे, मिठाई इसके गोड़े हाथे गिर के। नहीं, हमरे नाय खाली गिरत रहे। हाँ। अबहीं जब हम नाय दिया ना पैसवा, हाँ। हम भाई स्टेशन पर लगाई थे झाड़ू, हाँ। तो देखो हमरे कितना रुपया रही। हाँ। आवत है जौन सब बैंक में आवत है डायरेक्ट है। हाँ। तब ऑनलाइन वाला सिस्टम है ये नहीं भाई, बस सब बैंक में आवत है। हम पैसा रखे ना रहनी, इसलिए हम नाय दियन, अब गए दूसरे दूसरे से मांगत। बुला ले खुशबू। बलाइ ना लियो, चला गए। जैसे देखो, एक जन से मांगिन तो मंगता भए, 10 जन से मांगिन तो मंगता भए, एसे बढ़िया है मांग ले दियो, खाइ लियो, मिठाई बहुत मशहूर है ये बाजारी, तब्बे जाए। हाँ, हाँ, ठीक है, अब हाँ। तब जाइत है और का। ठीक है, जाओ, जाओ, हमरा लोग इंतजार करी थे, जाओ। तो भेज दी। आग लगाए के जाओ, जाओ। जाओ। ठीक है, जाइत है। ठीक है। तोहरन चक्कर में है बेचारा, हाँ, देखो जाओ, का अच्छा। करे पड़त। लेकिन भैया हमार मिली तो भेज दियो, हाँ? ठीक है बाबू। पता नाहीं कहाँ चली गई, इन्हें सबका बैठाए गए, इन्हें का बता। अरे भैया, कहाँ रहे हो? का रे बिस्वा? अरे भैया, का बेइज्जती कराइ दियो भैया, कहाँ भीख मांगत रहे हो? सारे भीख कहाँ मांगत रहे हम? ससुरऊ जब वो मनते ही नाही, कहती मिठाई खाई लो तब्बे जा, तब बेइज्जती अरे करवाई। भैया, एक लड़का बात पे पूरा तहार बात बताए गवा है। तोहरे गोड़े ओड़े गिरे रहे, पैसा मांगत रहे हो कि हमें दियो पैसा। बड़ा बड़ा बार रखे रहा। हाँ, हाँ, बड़ा बड़ा बार रखे रहे। पक्का हरामी है सार, उसे जाने नाही हो। संबंध बनावे के ना झूठा है कि तुम्हार नात बात हो कि पैसा वैसा साथ हाँ, बतावत रहा कि बिना रिश्तेदारी के रिश्तेदारी बनावे गए हैं। पैसा ऐंठ ली, फिर मिठाई खवाई दी बुआ लोगन के यहाँ। हाँ। लेकिन अब का बताई, उ सार दियबे नहीं कि यहाँ आके आग लगाए के का? हाँ भैया, आए के अब्बे तो जस्ट गवा है अब्बे। मामला गंभीर हो जाए। सबके सामने, वो सामने, सबके सामने बेइज्जती करी सी। तो एक काम करो, तुम रहो मौके पे है ना? हाँ। तो अब मामला ठिकाई ना, अब जाइत है, फिर आइत है बुआ के यहाँ। ठीक है। अब तू एक काम करो, हाँ। चुप्पे में यहाँ जाओ, देखो बाहर कुछ रुपया और मिल जाए तो ठीक है, फोन करो, हम व्यवस्था कहीं नहीं पाए ना। ठीक है, ठीक। आए? ठीक है भैया, ठीक। एक काम कियो, हम बढ़िया सूट बूट चढ़ाए रहे तो सारे भिखिया दिहिन ना आए। हाँ, हाँ। और तू कपड़ा वपड़ा बढ़िया फार वार लेवा है, तो ठीक है। नवा कपड़ा लाई दिया। ठीक। अब का बताई, हियाँ साला कैश चलत है, ऑनलाइन चलते नहीं। ऑनलाइन तो बड़ा रुपया है, जानता है, 2-3 लाख रुपया मोबाइल में रखा है। हैं? ठीक है, ठीक है भैया। एक आध फार वार लियो बढ़िया से ना, जींसिया उंसिया। यही लगो फार दी? अब भाई ना फारो, वहीं फारो। ठीक है। कटोरा ले लियो, भीख मांगो। ठीक है भैया। लेकिन कटोरा खरीदे लिए पैसवा तो चाहिए। अरे यार, वहीं पड़ा है, जहाँ टॉयलेटवा करा जात है, ये कटोरा वहीं बाकायदा पड़ा है। वहाँ गंदगिया में जाई भैया। अरे, हमार बात है यार, कइ ले बाबू, कइ ले जा। ठीक है भैया, ठीक है। खुशबू, का भाभी? जान पाए का करे लाए रहे? नाहीं, हम तो नाहीं जान पाएन, का भवा? तुम्हें देखावे लाए रहे। देखावे? हाँ। ये का हो? बियाह करे खातिर। कैसे? और जोन मिठैया आने गए रही। मने हुआ सुनत हियो कि ओए भीख मांगत हिन और हमसे शादी करेबू उनसे? तोहरो दिमाग उमाग सही है कि नाई? का बताई भाभी, ओने लायक है अब हम? अरे है नहीं तो देखिए, कमाइहैं, खाइहैं, देइहैं नहीं। अबहिन से भीख मांगत हिन, बदियम काव करिहैं? वो तो पूछे के परी उन्हीं से। पूछे के परी, तो तू का पहले नहीं जान के करे के रहा? आए तो गए। हे बुआ। का भैया? असल में यहाँ जौन मिठैवा बेचत ना है, ओकरे पास होई गई मिठाई कमी, तो बनाए ना है। एक काम करो ना छोटकी बुआ, 10 दिन रुक के ही जाओ। अच्छा बात बताई भैया। हाँ। तोहरे पैसा ना। मेरे पैसा ना है? हाँ, चिल्लाओ ना, बतिया सुन लियो। हाँ। और तो क्या जितने गोड़ धरे हो, भीख मांगे हो, तो ऐसे अच्छा मिठाई नहीं खा जाई, लेकिन ये कोई काम ना। आप बुआ देखो, बूढ़ बुजुर्ग केउ रहत है और हमसे केउ बड़ा रहत है, तो उनका गोड़ हम नाहकत धइ लिए थे, काहे से आशीर्वाद मिलत है ना, और आशीर्वाद लिए से जानती का हुआ थे? आयु बाढ़त है, आयु। अरे दादा, आयु बाढ़त है, वो कह रहे हमसे भीख मांगत रही। क्या कहत रहा? एक ठो लड़का आया रहा। ओहो, वही भिखरिया के बात करत ही, जौन ऐसे लंबा लंबा बार पहिरे रहा, वही ना लगाए रहा। वो भिखारी है? हाँ, उ सार नकली बाल लगाए रहा थे, बहुत हरामी है, नाचत गावत है हर बार। अरे भगवान, उतना नीक आदमी है, तोहरे बारे में कुल बतावत और सुनो, जब देवी पाटन के मेलवा नाई चलत है, हाँ। तो मन लौंडा डांस करके कीर्तन गावत है, कीर्तन। वो बहुत हरामी पीस है सार। तू हम अच्छा, भिखिया मांगे, पैसा नाई बा, चलो अच्छा, मिठाइया बाद में खियाई दियो, का होई? हे बुआ, तहूँ हमें भिखारी कहा थी, मने अपने भतीजे के ऊपर कौनो शक है? रहाई दियो, मांगबे ना करो, खाबे नहीं करो हमरे लोग। देख ले, कैसवा हियाँ चलत ना है और खतवा में यहाँ 4-5 लाख रुपया है। अब बताओ। झूठ ना बोलो, अब ज्यादा बस। झूठ ना बोली? हाँ। देख लियो बुआ, छोटकी बुआ के यहाँ समझाई दियो। वो सही कहत ही, कहूँ सुन देख ली तब का? अरे बुआ सुन। लाओ चक्कर आओ, लाओ हम पढ़े लिखी जानी थे। का पढ़े लिखी हो? तो ऐसे सबका कोड बताई दी, बस तू हमार खतवे साफ कइ दियो। कोड डाल, खाली में चेक कराओ, देखी पैसवा है। अरे अब रुक जाओ, देख ली, देख ली, चेक कराई दी बुआ। हाँ। सर्वरवा थोड़े डाउन होइगा है साला। सर्वरवा डाउन होइगा बतावत है, हमरे में नेट खटाखट चलत बाटे। तो नेट से नाहीं सर्वर डाउन होते, बैंक से सर्वर डाउन होते, हुआँ डाउन है, दिक्कत है चूतिया ना थोड़ा। बनाओ। चलो छोड़ो सब बात। ये बुआ, सुनो ई, का कही, मने हम वह बतिया कहा थी ना कि मिठाई, वो मिठाई खावा कहे तो भीख मांगे गए हैं। ए छोटकी बुआ, मने हम भीख मांगे गए ना मिठाई। अब सही बात ही समझ लियो बुआ, हम्मे देखावे ला आइन हा, तुहका हम देखे आइन हा। नाहीं तो हम तोसे शादी ब्याह ना करब। ये का है? कौनो चीज की कमी हमरे में यहाँ? भीख मांगत हो, ऐसे बड़ा कौन कमी होई? अरे तोहार दिमाग खराब है, घर कुरिया हमार देखियो तो भीख मांगे लायक हम देखाई थे, स्टेटस है हमार भीख मांगे लायक? अरे भगवान, मांग के आयो, ठीक है, आओ हम शादी ब्याह ना कर पाए, एकरे चक्कर में ना रहो तू। ई मिठाई नाहीं खवाए नहीं, वो मिठैया बोलत है ना बुआ। औकात याद दे। हे बुआ, एक काम कर, चल घरे। हाँ। और एक महीना बाद जाए 10-20 किलो मिठाई हम बनवाई देब घरे, और इन्हें हलवाई के लइ जाब, जे हियाँ फेमस है, आए? तब तू जायो और इन्हें वही मिठाई हम बोर दिया भाई, तब इन्हें समझ में आई। नहीं, तू जाओ, हमरे लोग ना जाओ, अब चली जावा जाए अपने घरे। कहाँ चली जाबो? अपने घरे चला जावा जाए। तो तुमका हम नाहीं पसंद है? नाहीं पसंद हो। तब का बुआ, बेइज्जती करवावे खातिर यहाँ आई रहा इन्हें लेके? अब वो बतिये खतम बा, जब जेकर रहे के बतिये कहत बा कि हमें नाहीं पसंद है, तो का करूँ? जबरदस्ती ना करवाई दी। तो इन्हों पने घर लागत है, हमें पसंद नाहीं है, हमरे आँखी के सामने से इन्हें ले जा बुआ जल्दी। अब मिठाई तो जाए का भाड़ में। चिल्लात हो आन के घरे आए के बहू? आन के घरे। हार्ट अटैक आई जाई का? केकरे हार्ट अटैक आई जाई? तोहरे और केकरे? अरे जा हुआँ तू आपन दर दवाई कराओ, तोहार दिमाग नाहीं सही, तू मेंटल देखात ही हम्मे। ओहो, मांगत अपना मेंटल हम देखाई। इतना नीक सूख मरद कहूँ पैबो नाहीं है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। सोचन ना कि स्टेशनवा पे यहाँ चल के ओकरे बाद ट्रेनवा बैठाई दी, लेकिन अब बैठाए के नौबत ना आई, अब हम जाई थे, तोरे चली जाए। जाओ, जाओ। जा रहा है। पढ़े लिखे है, ठीक है, चली जाओ हम। वो ट्रेन पे बैठ लिया जाए।